रहिन हवे। अब भैया का ड्यूटी जाए के टाइम भा है ना, काम में जइहैं बे भैया इधर ऐसे, तो वह नाटक तुहूँ करे हमरे साथे, अच्छा? अरे वाह बिटिया, अब लागी कि तू हमार सही में बिटिया। हाँ, नहीं तो चला ठीक है। अम्मा भैया आवत हैं, आवत हैं, चलो शुरू करो अब। ए बिटिया, काहे वहीं जात हो? तुम्हरे ससुरे वाले का कहिहैं कि जौन हवे गए रही नैहरे, रहे खातिर जौन हवे चली आई। देखो सब जना राख नहीं पाएन, का बात होइ गे बिटिया, काहे जात हो? अम्मा, अब हम ना रह पउबे हियाँ। अरे हमार अम्मा का करी, अब भौजी का ताना बोली अब ना सुन पउबे अम्मा, हमार वैसे पेट भरि गा। हमका जाए दे, हम अपन खिया चली जाबे, वहीं परी रहबे, का करे का। कोई कुछ ना कहे अम्मा, कह द्याबे हम अब आयन अपने घरे रही कि हुआँ हरदम नैहरे परी रही। हमका जाए दे अम्मा, हमका ना रोके अब। अरे बहिनी, ई का बात होइ गए है? काहे का जात है? ई का तुम कहत हवा? का कही तुम्हरे भौजी? भैया, अब का बताई, का का कहिन भौजी हमरे, का बताई दे भैया हो। हम चली जाबे अपने के, हम कब्बो ना अउबे हियाँ, चाहे हमका जौन होइ जाए भैया, लेकिन हम हियाँ ना अउबे। इससे अच्छा तो हम अपने हियाँ परी रहित तो ठीक रहत, कम से कम इतना ताना बोली तो कोई ना सुने पाइत। अब मोटकी के खैर नहीं है। का कहिन बहिनी, बताओ हमका तो। आज मोटका का हम बताई थे, दुरुस्त कइ दीता है अब। हे बेटवा, रहे दियो, जौन है कुछ कहे बोले का। जाए दे बेटवा हो, चली जइहैं अपने घरे, जाके वहीं है इनका। तुमका तो मोटकी के साथे रहे के बेटवा, उनका साथे जिंदगी तुम्हार बीते। तो बहिनी खातिर बेटवा हो, अपने मेहरारू से ना झगड़ा वगड़ा करो। जाए दे हमार बच्चा हो। ऐसे कैसे जाए दियई अम्मा, ऐसे कैसे जाए दियई मोटका का जौन है? हाँ, नहीं तो अब बहुत अति कइ दीन है मोटका। हम तो जानत रहेन शुरू शुरू माई, हम जानेन तुम्हार पंचन का सेवा कर नीक नीक करत रही, हम जानेन कि बहुत नीक है मोटकी, लेकिन उ तो तनी बेकार है, हमका पता ही नहीं रहा है। आ एक बात बताई दियई अम्मा, तुम बतावे में देर कइ दिहे है, जा और पहले बताए होते तो मोटका के एकदम दुरुस्त कइ दिहे होई तब तक। हाँ, नहीं तब ही उ दिन मारे ना है, ओकरे समझ में नहीं आया, हमरे बहिनी का ताना बोली मारत है, उनके बाप के कमान हियाँ खात है हमार बहिनी, जौन इतना ज्यादा परेशान कइके धइ दिन कि हमरे बहिनी का जाए के परि जाए। इनके ससुरे वाले का सोचिहैं कि जौन है भाई भौजाई महताई होरे, जौन है इन्हें राख नहीं पाइन, हैं? हुआँ से कहि के हम लइके आएन हैं कि आपन जब तक इनके मन कहे तब तक हुआँ रहिहैं, जाए दियो अपना अकेले हियाँ परेशान होइ जइहैं, जानियो, और हियाँ मोटकी रहे नहीं दिया चाहत है। ए भैया, रहे दे, कुछ ना कहा भौजी का, हम चली जाबे अपने खिया, हमका तो वैसे जाए के परे भैया हो, हियाँ को थोड़ा हमार जिंदगी बीते, लेकिन जौन तुम दोनों जने हमरे वजह से ना झगड़ा करो भैया, जाए दियो अब, हम चली जाबे आपन, अब ना रह पउबे भैया हो, हियाँ बहुत ताना बोली मार दीन भौजी। मोटकी, ए मोटकी, हियाँ तुम्हार देहिया काट के बहाई दीत है, बहुत तुम अति कइ दिहे है। का बाजी, काहे के मार चिल्लाए डारत, अब हम का कइ दिहन? मोटका ना, कुल करे के बदिया कहतु हो, अब हम का कइ दिहन? हैं? यतना हमरे बहिनी के रहब तुमका उ होइगा बेकार लागत रहा, तो पहले ना हमका बताइ दिहे होतु। तुमहिन तो कहे रहे कि जा बच्ची का लइ हुआँ अकेले रहिहैं, परेशान रहिहैं, जौन हमें जीजा नहीं, हम गए दुबई, तो यहाँ हमरे पंचन के साथे रहिहैं, तो उनका जू लागी रहे, हैं? अब तुमहिन के जौन है ताना बोली मार मार उनके पेट भर उन्हें भगावत है घर से। ई का कहत है तुम जी? हम तो बच्ची से कुछ कहबे सुनबे नहीं भयन है। तो हमका उनका ताना बोली मारी दिहन। मने बताओ, हमका जो ताना बोली मारे को हतै, तो हम उनका का करे अपने घरे बलाइत, तुमसे कहि के तो पठे के का करे को नहीं आन के लाइत हम। आ साल भर रही तब तो हम कुछ नहीं कहन करन। अब हम ताना बोली मारे लागिन। वह मोटकना, वह तुमका बेकार लागत है। जौन हमार बहिनी ये साल भर रहि गई है मोटकनी, अब ताना बोली मारे लागी, अब जू उबे लाग तुम्हार उनसे, अघाई गई तुम, जौन है, यही के मारा तुम ताना बोली मारे लागी। अब साल भर होइ गए, अब तो जाए अपने घरे रहे जाए, यहीं रहिहैं, खइहैं, पीहैं। तो तुम्हरे बापे का कमान और तुम्हरे भाई का कमान को नहीं खात है, अच्छे मोटका, ये बताए दीत है। हे भैया, रह दियो, रह दियो, यह मेर न करो, भौजी से झगड़ा न करो भैया हो। हम चली जाब अपने खिया, रह दे भैया। का करे के भौजी के ताना बोली मारे के रहे, का करे के कुछ करे के रहे, करे के रहे भैया। हम चली जाब अपने खिया, हम अपने घरे सुख दुख काट लियाबे। कौनो जरूरत नहीं भैया हमका हियाँ रहे का। तुमहिन पंचान के लाए रहन, हम अउबे न करित। तुम नाई बहिनी, तुम नाई जइहो। अभी मोटकी घर से जाई। ई मोटकी के हियाँ अब रहे के कौनो जरूरत नहीं, भाग के जाए परे नैहरे जाए, जहाँ मन कहे तहाँ जाए, लेकिन हियाँ ना रहे दिया अभी का हम। शुरू शुरू में आई है तो नौटंकी करती रही, हमरे महतारी, हमरे बहिनी के पे तुम बड़ा देखावा करती रही कि हम बहुत मानित मुहाइत है, यह तुम्हारा माना मुहाबा है। अब तुम अघाई गए हो हमरे महतारी और बहिनी से कचाई गए हो तुम, तो उनका सबका ताना बोली मरी हो, बासी खाना दे दिया है, चाहे में नून मिलाए के दे दिया है। ए, बस अब चुप्पे रह, बताए दीत है, हैं? नहीं तो पहिले पूछा अपने बहिनी, अपने महतारी से, हम का इनके सबके साथे गलत करेन है, इन्हें हम ताना बोली मारेन है? पूछो का ताना बोली मारेन है, बतावे तो एक शब्द बतावे हमका, बतावे जौन हम बोली ताना मारेन है, ये बताए दिया हमका। ढेर ना बोले मोटका, चिल्लाए रिसही परियो ना हमरे ऊपर आ। नहीं बे उठाए मोगदरा, पीट के बहाई दिया तुहार देही, अब काट के बहाई दिया, बताई दे रहीन हवै। है नाही तो हमरे बहिनी और महतारी का तुम परेशान कइके धई दिया, उके बदिया बतावत है, पूछो का ताना बोली मारे ना है। हम तुमका अच्छे से जानी थे मोटका, जो हमें महतारी के चाही में नमक डारी सकत है, सब्जी में मिर्चा भर सकत है, दाली में नमक डार सकत है ढेर के, तो बहिनी को हमरे ताना बोली मारे तो कसर ही ना लगाए होइहो। उ दिन मारे तुम्हार मार सही लिहन, लेकिन अब नाई मार खाब तुम्हार, ठीक है? और एक बात यह कान खोल के सुन लियो, हियाँ से कहूँ जाब नाही। यह जाने रहे तो सोच लियो कि हम नैहरे, तो हमका भगाई दिया है, हम नैहरे चली जाबे, तो हम नैहरे वैहरे कहूँ न जाबे, यहीं रहबे, यहीं, समझा? ब्याह के आयन भाग के त साथे नहीं आयन तुम्हारे, न धरौआ तुम्हारे बैठन है, हम ब्याह के आयन है, यह जाने रहे। और एक बात और सुन लियो, मारे वाला ख्वाब तो देखे नहीं, पकड़ के हथवा मिरोरी दिया, बताई दीत है, जहली के इज्जत कर रहे तुम्हार सबके ना, तहली खोपड़ी में चढ़ी गए हो तुम पंचे। ढेर जन हमें तुम्हारे सबके अगाधन चढ़ी गवा है, अब एक पैसा की इज्जत न करबे। आ देखी तो है कि हमसे का करवाए ले आता है। अब पहले शांति से कुल करत ही धरत ही रहनी इनके पंचन के, तो इनके सबके मोटाई चढ़ी गए है, जानियो। अरे मोरी मैया रे मैया, ये तो कुल उल्टा होई गया दादा। ये भौजी इतना रिसही काहे परी गई? अरे दादा रे दादा, अब का करी? हे बेटवा, रहा दे, झगड़ा लड़ाई नहीं कीन जाता है, जाने। अपने बहनी खातिर तो और झगड़ा न करे बेटवा। देखो, उनके ब्याह गौन कई दिन का है, अब अपने घरे चली जइहैं, अपन रहिहैं जाए के। अब तुम उनके खातिर भैया है, दोनों जने झगड़ा लड़ाई ना करे दोनों परानी में। जा दे भैया, देखा तो कौन मेर बोलत है तुम्हार मेहरारू। ऐसे भैया हम सबसे बोलो करा करते रही है, का करी? वाह बूढ़ा वाह, बहुत नौटंकीबाज देखेन, लेकिन तोहरे तरे तरे। हम नहीं जानत रहेन तुम इतनी भौकालिन, इतना ऊ हो, समझियो? हम बहुत ऊ देखेन, लेकिन तुम्हारे ये सास नहीं देखेन। जत्तिन तुम्हार हम सेवा, तुम्हार हर बात मानत रहेन बूढ़ा ना, वतना अब जौन इल्जाम कुल लगाई हो, जब वैसे न करेन, तब कहो जौन है हमारा नाम तो मोटका देवी नहीं है, यह जाने रहे तुम पंचे। वाह, का नौटंकी कइ रही हमें? ए मोटका, चुप रहे, हमरे अम्मा के खिलाफ एक शब्द न बोलेउ, नहीं तुम्हार खैर नहीं है, बताए दीत है। हैं, नहीं तो मोटकी कहूँ का है, कहे ये मेर बोलत है हमरे अम्मा का, हैं? अम्मा हमार का नौटंकी कइ रही हमें? तुम वही मेर करत ही रही हो, अच्छा? बहुत परेशान होइ गई, तब अम्मा हमसे बताइन, नहीं हमरी अम्मा कुछ बोलती कहती नहीं रही हैं। चलो ठीक है, हम परेशान कइ दिहन तुम्हारी अम्मा, तो अब ना परेशान करबै। अपनी अम्मा से कहि दियो अपन कि हमसे न बोलिहैं करिहैं कुछ बिना मतलब के। एक काम कर मोटकी, हम तुमका हियाँ रहाए न दियाबै, चाहे जौन होइ जाए तुम हियाँ चली जाओ बस। हमरे घर परिवार में तुम रहो न बस, अब निकल लियो हियाँ से। एक बात हमारा कान खोल के सुन लियो, हियाँ से निकल के तो जाब ना कहूँ, अलगे भले होइ जाबै, अलगे तुमसे पंचन से होइ जाब, आपन तुम पंचे आपन देख लियो, हम आपन देख लिया, ठीक है। लेकिन निकल के हियाँ से अब सोचा हम अपने नैहरे चली जाई, तो ई तो नहीं होए, यह जाने रहो। और हाथ तुम लगाए ना मिर्गाहू, नहीं तो हथवा पकड़ के तहाँ मिरोर के तोहरे माई के हाथ हम धई दियाबै। और जब माई तोहरे ज्यादा ऐंठबाजी हमसे करिहैं, तो उन्हों का पकड़ के झोंटक गनगनाई नचा के बहाई दिया, बताए दीत है। अब बहिनी के तोहरे तो ऊ हाल करबै कि अपने सीधा ससुरन में देखाई परिहैं, हियाँ दोबारा आवे के नाव न लिया है फिर, यह जाने रहो। ठीक है मोटका, ठीक है, तुम अलगे यहीं बनाओ खाओ, देखी तो तुम का बनइहो खइहो, 1 रुपया तुमका न दियाबै हम, देखी तो तुम का बनइहो खइहो। हाँ ठीक है, 1 रुपया तू दिया है कैसे ना, पर तन तनखैया पावत है, वो महन से आधा हमार रही, आधा तुम्हार रही, ई जाने रहो। अगर आपन तुम सही सलामती, अपना महतारी तुम्हार, तुम्हार बहिन, जब ये घर में सही सलामत रहा चाहत हो ना, तो एक बात कान खोल के सुन लिहो, शांति से जहिया तनखा पायो, वहिया हमरे हाथ में आधी तनखा रख दिहो लाई के, नहीं तो सोच लिहो फिर तुम्हार सबके ऊ हाल करबै, न कहूँ का रह जाबो, बताए दीत है। ठीक है मोटका, तुमका आधी तनख्वाह दे दिया अब हम। चलो जाओ अपन, लेकिन अलगे बनायो खायो बस। हमसे, हमरे बहिनी से, हमरे अम्मा से कौनो मतलब नहीं। अब तुम न बनाइहो खाइहो, हमरी अम्मा बनैली, हमरी बहिनी बनैली, हमरी अम्मा बहिनी सब सगरी टहल कैले हैं। तुमका कौनो जरूरत नहीं है मोटका, हमार कौनो चीज करे का। यह बताए दीत है। ये जान ले, हमरे किनारे न लागियो बस। ए मिर्गाहू, डरा ना तुम, खाली आधी तनखैया हमें दे दिहो बस। हम आपन ऐश के जिंदगी जियब, कम से कम तुम्हार सबका झमेला त ना रही। और तुम्हारे किनारे को लागे जाई मिर्गाहू, आपन बैठा रहे अपने माई और बहिनिन का लइके। अरे मोरी मैया रे मैया, ई का बहिनी बोले दिहिस मोटकी? ए बेटौना हमार का बोले दिहिस, अम्मा बहिनी बनाई देहा खानवा। हाँ नहीं तो इतना घाम गरम होत है कि दिन के घाम गरम बहिनी के इतनी कुल टहल करे चली। दादा हो दादा, अब तो कुछ ना कुछ करहिन का परे। चलो कौनो बात नहीं बिटिया, बता है, यह करिए अपन और का। अब पता चली तुम्हारे महतारी और तुम्हारे बहिनिन का। चलो कम से कम पता तो चले, और तुमहो के पता चली भगवती गाड़ू, अबही नहीं। अम्मा, सोच ना अब कुछ, बहिनी है तुम, हम मिलके कइ लिहो, मोटकी के हटाओ, जाए दियो अब, ठीक है? चलो हम जाइत है कामे पर का, हमका देर होइ रही है भाई, जौन है। जा बहिनी, बैग वैग धर जाए के, जा, जा, और जौन है अपन खाना पानी बनाए के अम्मा का दे, खाए पिए अपन जौन है, और तुमहू अपन खाए पी लीन करी टाइम से, अपन जौन कौनो चीज के दिक्कत परेशानी हो तो फोन कइके बताए हमका, हम ले आवा करबे, जो आवे लागा करब तो, ठीक है? अब मोटकी से बात करे ना जाए, अब कुछ उसे बोले का है, कुछ नहीं है। अरे माई, का ओकराई दिहु? हाँ, नाही तो तुम तो हियाँ से भौजी का भगउबे रहियो। हाँ, जाने भौजी तो यहीं रही है, अलगे रही है, आधा पैसा लिया है। अब खाना पनिया को बनाई करी। का सबका कदर था ना बहिनी, हम बहुत दिन से देखत रहिन है। माई बिटिया का पीछे परी रही, पीछे हमरे एकदम से। जाने तो काहे पीछे परी रही है। बूढ़ा का हमरे लागत रहा, कहूँ ऐसे ना हो बेटौना का अपने बस मा कइ लिहिस मोटकी, हमार कौनो चीजिया सुनबे करब ना करे। लिए कइ लिए अपने बस मा बेटौना का। अब खइहैं, बनउबे, खवउबे, अब देखिहैं। देखे बहिनी बिटियावा जुजुरता भाग कइन के ना, बैग ठैग लइके आपन, जौन अबहीं तक झूठे जाती रही, अब सही मा जइहैं, सही मा। ऐसे बहिनी, भैया तुमसे पंचन से एक बात बताई, हमारा जो कचाई गए रहे इनके पंचन का घर का टहल करत करत, हैं बहिनी, इनके बहिनी जाने दिन भर ई बनाई दिए, ऊ बनाई दिए, ऊ खाबे, ऊ खाबे, जे जने रहते मेर के बनाओ, खवाओ, मांजो, धोओ, कपड़ा लत्ता, झाड़ू बहारू, कुल करे के परत रहा। अब बहिनी अलगे होइ गए ना, आधा पैसा पउबे करब, अपने मन के बनउबे खाबे। अब बढ़िया कहियो न बनावे खाए के मन है, तहिया चली जाब बजारे, बढ़िया चाउमीन, चाट, फुल्की खाए आवा करबे बहिनी, बैठी रहा करब चुपाई मारी के। अतनी टहल त न रही, एतना गर्मी होत रहा, आराम से बहिनी सुबेरे जल्दी से अपने तई दुई ठो रोटी बनाई के बढ़िया वल्ली बैठी रहा करबे, का करे का। ला जाए देखी जाए महतारी वो बिटियो के का हाल है, देखी किंचा भा, हमहू देखी किंचा भा। आओ चली बहिनी होरी देखा जाए, मजा लीन जाए किंचा भा महतारी बिटिया के। देखी का हाल है दोनों जनी के, बेचारी नीकी से हैं कि नहीं हमें। अम्मा, अब हमारा बस का तो नाई है हियाँ कौनो चीजिया करे का, जानियो। इसे नीक तो हम अपने घरे न चली जाई, हम अपने घरे न रही, हमारे घरे ज्यादा टहले वहल नहीं रहत है, बूढ़ा हमारे कइ लेती हैं कुल, जानियो। ई का कहत हू बिटिया? का कहे अपने घरे चली जाबू बच्चा, हम अकेले कतना टहल कइ लियाबे? हाँ, नहीं तो तुम्हारे भैया का देखा तो सुबेरे 7 बजे खाना पानी चाही, टिफिन तैयार होए चाही, और ड्यूटी पर का जाता है तो हम अकेले कैसे कुल कइ लियाबे? अब ऊ का कुल हम नहीं जानित है, अम्मा जानी कि नहीं? हमारे बस का नहीं है 7 बजे टिफिन खाना बना तैयार करे का, 4 बजे हमारे बस का नहीं उठे का। हम अपने घरे 8-9 बजे सोए के उठत रही ना सुंदर, और जौन है कौनो अतना टहला नहीं रहत रहा, गैस पे खाना बनावे के रहत रहा है, जानियो। अहियाँ तो कच्चा है घर, ओका लीपा लापा कुल करा, हमारे बस का नहीं है अम्मा। हम तो चली जाब अपने खिया, भैया से कह दियो कि धोती वोती ला दियो, हम जाए अपने खिया। और ले लिया मजा, बैठे बैठे खाती रही ना, और झूठ बोला अपने भैया से, बोला नानी होरी, है नहीं तो बैठे बैठे खाती रही, हमें मलगुब्बा मारत रही, तब नहीं इनके पंचे के रहाई से भवा। हमका दोनों जने के अलग अलग चक्कर में लियो, माई बिटिया लियो मजा मारो अब, नीक है चली जाए तो बुढ़िया के पता चली। का बात है बहिनी, काहे तारी से ही परी हो, का होई गवा? ए भैया, कुछ है नहीं गवा है, हमें तो धोती ओती ला दियो जौन दिए को हुए, आ हम अपने घरे जाए खाए। अब हम हियाँ रहि के तनी टहल ना कइ पउबे, ठीक? हम सबेरे उठे के हमार आदत नहीं, हम तनी जल्दी सबेरे उठ के खाना पानी ना बनाए पउबे। यह जाने रहा, वह चूल्हे पे खाना बनावे के रहत है, हम ना कइ पउबे भैया। ई का कहत बहिनी, काहे के ना कइ पइहो? ई महन कौनो तनी उ बाटे, तोरे बूढ़ा उढ़ा कुछ ना कहिहैं करिहैं। हाँ, नहीं तो जौन हवे, अम्मा अकेले पड़ जइहैं, तो अम्मा कैसे कुल टहल कइ लिहैं अकेले? इधर गेहूं वहूं कटे वाला है, तो अबहीं ना जाते, गेहूं कट जाए दियो, तब जायो। नहीं भैया, हम गेहूं वहूं हम अपने घरे जाई देखी जाए, अपन घर सिरजी संभारी जाए के, कि हम ये तोहार सबका सिरजा संभारब, है नहीं तो हमारे बस का नहीं है। अम्मा जौन करे ना तौन अम्मा भोगे, हम काहे भोगी? अरे बच्ची, काहे जाए रही हो अब तुमका को ताना बोली मारत? अब पहले तो हम मारत रहिन ताना बोली, मान लियो तुमका पंचन का खाए पिए के नहीं दियात रहिन, अब तो अलगे होइ गई हो, अपने हाथ है कुल चीजिया, तो बनाओ तो खातो नहीं, काहे का जाए रही हो बच्ची? तुम्हारा अम्मा है, तुम्हारा भैया है, इनका सबका बनाओ खवाओ अपन, काहे जाए रही हो अब? ए भौजी, हमारा घर दुआर है, हमारा घर परिवार है, का हमरे बूढ़ा उढ़ा नहीं हुए, बेचारी अकेले बनावे खाए, हम या तुम्हारे बूढ़ा का सिरजी? अरे बहिनी, हम कहाँ कही तुम हमरे बूढ़ा का सेवा पानी करो? हाँ, नहीं तो हमार बूढ़ा है, तुम्हार तो महतारी है, तुम्हें दोनों जनी तो मिलके हमका अलगियाई दिहो है। अब लियो बनाओ खाओ, अपन मजा लियो, काहे का परेशान होतू हो? अब काहे का जाए के तैयार होइ गई बहिनी? ए बिटिया, अब तुम जाए रही हो है, और तुम्हारे न वजह से कुल हम करे ना है, ओके बदिया तुम बताओ था, अब हम जाए रहे ना, तुम करे, काम करे पड़ी गता। हाँ, हमारे ऊपर झूठा इल्जाम ना लगाए, हमारे वजह से का भवा है, हैं? तुम ही तो चाहती रही हो कि भैया तुम्हारे बस में रहा, तुम्हारे कुल कहा, हम आने जाओ ना है, तो तुम ही तो ई का कुल करी है। वो मिसराइन का किया रहे, उन्हें के कहे तू यही मेर करी है, ठीक है? नहीं तो भैया भौजी होरे करबा करत रहे तुम्हार जौन हवे, लेकिन तुमका लागत रहा है कि भैया तुम्हार कहा नहीं मानी है, और कही है तो भौजी कहा माने लगी है, भैया तो जौन हवे तुम अकेले पड़ी जाई हो। हाँ, नहीं तो अब भौजी तो सेवा पानी करबे करे, का भौजी कबो कुछ गलत नहीं करी ना तुम्हारे साथे। हे बिटिया, तुमहू तो कहती रही हवे कि जौन हवे भौजी भैया का पहले बस मा कइले हा तो अकेले वैसे तुम रहिहा, तुम्हार कौनो कदर ना होई। तुम तो हमका सिखावती रही कुल चीजिया कि ऐसे ऐसे करब अम्मा, तब जौन हवे भैया तुम्हार कहा माने लगिहैं, भौजी का मरिहैं पिटिहैं, निकारि दिया है। ई का कहत हा तुम दूनो जनी? अम्मा, ई का तुम बोली रही हो? मोटकी कुछ नहीं करती रही हवे। तुम जो झूठै कहत रही हो, कुलू का झूठै मरुआए पिटुआए हो। ई के खातिर कि कहूँ मोटकी हमका अपने ओमहन करे रहे तो तुम्हार कौनो चीजिया को है ना करे। हे अम्मा, एक बात बताई दी, मोटके के मन मा हमार कब्बो विचार नहीं आवा रहा, ठीक है? उ तो हमका उल्टा बोला करती रही हवे कि जाए लागा का तो अम्मा से मिली लीन करा, अम्मा के वैसे रहत परेशान होइ जइहैं, यह कहिहैं कि जब से मेहरारू आए गे तब से जौन हवे हमार कौनो कदरे नहीं करत बेटौना। जानियो, और कौनो चीजिया लावा तो कर रहत रहत मोटकी कहे, "अम्मा से पूछ लीन करो, हमसे ना पूछ के लावा करो।" हाँ, नहीं तो हम नहीं जान, जौन अम्मा कहि दीन के तौन करा करो बस। अम्मा मोटकी तो ही भी कबो हमसे नहीं कही सो करिस, और तुम एतना जौन हवे चाली चली दिहियो। अरे दादा रे दादा, ई का हमरे मुँह से निकल गया बिटियावा के ओमहन। अरे मोरी मैया रे, अब का करी? दादा हो दादा, अरे हरियन मोटकी है। वाह रे सासू अम्मा वाह, हम तो तुमका यह मेर नहीं जानेन रहे तुम, लेकिन हमका दूसर मेर पतुआ समझ लिहा कि जैसे सबके घर मा होत है वैसे यह करे। लेकिन सासू अम्मा, कबो वह मेर हम करे के करबे नहीं भएन, तुम यह मेर कैसे सोच लिहा? हे बेटवा, का करी, हम महतारी होई तुम्हारे जैसे गाँव में सबके घरे देखत रहिन है कि जौन हवे सबके पतोहिया बेटवे महतरियन के कुछ नहीं सुनती करती, जैसे मेहरारू आ जाती तब से बेटौने बदल जाती। बेटवा, वही डर के मारा हम ई कुल करत रहन कि तुम हमार सुनिहो, कहियो, करिहो कि ना करिहो। लेकिन तुमका अम्मा ये हमेर नहीं करे के रहा, ठीक है? कम से कम उपहर बात करतिउ, वो करतिउ, लेकिन ये हमेर तुमका नहीं करे के रहा है। बताओ, हम जौन है मोटकी के मारा तो करत रहन है, तब्बो तुम कबो ई नहीं कहे, "भैया, ये हमेर न करो, करो, हम ये करे मारा करत रहन है।" आय, रोजे कौनो न कौनो तुम जौन है मोटकी के बात ओकरे रहा, ओकरे रहा तू दूनो जनी आय। अब बहिनी तुमका हम ये हमेर नहीं जानत रहन, हम तो तुहें लवहू नहीं जात हैं, तुम्हरे भौजिन कहिन रहा कि जाओ, ले आओ, अकेले रहिहैं, परेशान रहिहैं हुआँ, हियाँ इहाँ किंचा भे सबके साथे रहिहैं, आपन बनइब खवाइब नीक नीक आपन रहिहैं करिहैं, हैं? लेकिन तुमहू जौन है देखो कौन मेर नाटक छछन पसारी। एक काम करो बिट्टी, जाओ अपने खियाँ जाओ, हियाँ कबो आयो ना, ठीक है? हमका नहीं जरूरत तुम्हार पंचन के, बताए दीत है। अब तो अम्मा तुम्हारा जरूरत नहीं है हमका। हे भैया, हमका माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भैया, हम माफ कइ दियो हमका। हे दुलहिन, माफ कइ दियो हमका, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बच्चा, माफ कइ दियो। हे सासू अम्मा, हम माफ तो कइ दिया अबे तुमका पंचन का, लेकिन हम हियाँ रहबे ना अब। अब हम हियाँ नहीं रह सकित, हियाँ हमार कौनो कदर नहीं है सासू अम्मा। तुम बताओ, हम तुमका अपन महतारी समझत रहे, समझत नहीं रहन, मानत रहन। हम यह सोचन, एक महतारी छोड़ के आयन है, तो दूसर महतारी हम पाई गयन है। बच्ची का हम सोचन, हमार बहिन होरी, बहिन है जैसे रही, वैसे ये हमार बहिन हुआ छोटे। वो गए जब नंदोई गए, जब जौन हवे हुआँ दुबई का, तो हम कहन अकेले होइहैं, परेशान होइ जइहैं। हियाँ अइहैं तो कुछ जुआन होइ जाई, आपन रहिहैं जत्ते दिन मन कही, 2-3 साल जौन मन कही उनके तौन रहिहैं जत्ते दिन मन कही। आ जौन फरमाइश ये करत रही सासू अम्मा, तौन हम बने बने द्यात रहन, खात पियत रहे सब जने। जौने टाइम चाहे दोपहर रहे, संझा रहे, चाहे रात ही रहे, जौन कही द्या रहे तौन करत रहन तुम्हार पंचन के हम सेवा पानी एतना। लेकिन तुम पंचे यह मेर हमरे साथे करे, हम नहीं सोचत रहन कब्बो सासू अम्मा हो कि हमरे साथे यह मेर होई। लेकिन ठीक है, जौन करे तौन ठीक है सासू अम्मा, लेकिन अब हम ना रह पउबे तुम्हरे सबके साथे। अब हम जाइत है अपने खियाँ चली जाबे, अब ना हम हियाँ रहबे। हे मोटका, ई मेरे ना करियो। अपने खियाँ काहे चली जइहो? हमका नहीं पता रहा सच्चाई तो, जौन हवे हम गलत कइ दिहन तुम्हरे साथे, लेकिन अब यह मेरे ना होई कब्बो मोटकी, हमका छोड़ के ना जायो तुम। हे जी, कब्बो तुम हमार बात पूरी सुनबे नहीं भयो। हरदम तुमसे कहा करी कि हम यह मेर कुल नाई करित है, कौनो चीज यह मेर नाई करित है। उ दिना जब चाय अम्मा का दिहन तो ओकरे लागे हम कहबो भएन कि किंचा तुम चीख के देख लियो, बोले चलेन तहले तुम हमार बीचन में बात काट दिहो, सुनबे नहीं भयो। और जौन तुम हमरे साथे करो बहुत गलत करो, अब हम ना रह पउबे तुम्हरे साथे, चाहे जौन होइ जाए, ठीक है। इतनी आपन हम बेइज्जती करा लिहन, हम वही दिन चली गए होइत, लेकिन हम सोचत रहन तुम्हरे आगे सच्चाई आए जात, एक दिन तुम सच्चाई जान लेतो। नहीं, हमका हमेशा तुम यह सोचते कि हमहिन बेकार रहन है, हमहिन तुम्हरे महतारी बहिनी का परेशान करत रहन है। तुम कब्बो अपने महतारी बहिनी का सच्चाई न जाने पउते। ऐका हम बहुत दिन से जानत रहन है जी, एक मारा हम तुमसे कुछ बोलत नहीं रहन है। हम यही मारा यह सोचन कि अब अलगे होइ जाई, जब टहल करे के परी इनका दूनो जनी का, तब कुल सच्चाई सामने आई जाई। अब वही भा, अब हम जाइत है, हम नाई रुकबे हियाँ। हे मोटका, हम मानित है, हम तुम्हार बतिया नहीं सुनेन, हम बहुत गलत करेन, लेकिन एक दाईं आखिरी चांस दइ दियो हमका, और जीवन में कब्बो यह मेर गलती न होई। मानि जाओ, मानि जाओ मोटका, दोबारा यह मेर गलती हम न करबे। हाँ दुलहिन, मानि जाओ, मानि जाओ बच्चा, हमका पंचन का छोड़ के न जाओ, हम पंचे यह मेर कब्बो कुछ न करबे, जौन तुम अब कहियो तौने होई। हे भौजी, सही बात है, जौन तुम कहियो तौने हमहू करबे भौजी, हमहू कहूँ न जा, तुम्हरे साथे सगरी टहल करवावा करब भौजी हो। मानि जा भौजी, अब यह मेर कब्बो नाई होए। ठीक है सासू अम्मा, भगवानो सब गलती माफ करत है। हमहू तोहार सबके गलती एक दाई माफ कइ देत, लेकिन ई जाने रहे दोबारा जे एह मेर होई त हम रुकबे नहीं, हम चली जाबे फिर। हाँ मोटका, कब्बो एह मेर ना होई अब तुम्हरे साथे, चाहे जौन होइ जाए, लेकिन एह मेर हम कब्बो ना करबे।